हाँ, बतावा। अपने पड़ोसवा में है ना, हाँ। वहाँ खूब गैस सिलेंडर सब गायब होता है, हमें बचाए के धरे रहू बस। का हो हीरोइन? हाँ दीदी, और बताओ, का हाल है? का करती है? बढ़िया है, बैठे है दीदी। बैठा? बैठी यही कि बैठा रहा। अरे, वो बैठी बैठे एक भवा ना। तो भतार चला गया तो बैठे रहबे करे, का करी? कहाँ चला गवा? ए, अपने कामे पे गए ना, और कहाँ जइहैं? बढ़िया है, काम ना करिए तो फिर तोका कमाई देइए कहाँ? कहूँ धान उन काटे उटे गा हाँ। अच्छा। हाँ, मजूरी करत हाँ, रोज संझा कहीं अइहैं दारू शराब पी के परा रहिहैं, ओकरे बाद पता नहीं लागत, कबो 50 रुपये, कबो 100 रुपये जेब में निकरत, उहे चुरा चुरा धर ली थे। बढ़िया बात है, तू तो चुरा के धर लो, हमरे तो नहीं है, कहा था तो का करी? बताओ दीदी, का काम है? हमका ये काम है कि हमका जानत हो, तोसी पैसा 500 रुपया उधार दे दे। और हमका दवाई लावे का, फिर हम कमाबो, मतलब धान उन लगावे जात तो ता लाइक they दे। ठीक है दीदी, 500 रुपया कहती है? हाँ। तो ठीक है, 500 रुपया तो हम धरे यही दे देते ही तोका फिर, हाँ? हाँ, तो दे धरे या तो काम अब। अरे बहुत चुरा के धरे परत है दीदी, ना तो हमार भतरवा देख ले ना तो ये उठा ले जाए। कोई न भले यार, ये ले, चुरा ले। दीदी, 500 रुपया ले ले। चला ठीक है। हाँ दीदी। चला हम दवाई लाई है, फिर तार धान उन लगाओ तो दे देबा। हाँ ठीक है, तो बोलउबे तो आई जाबू ना। का? अरे कि कहा तही कि जा फिर, और का बताई? नहीं, तू कहा कि कुछु कहा, का कहा? अरे हम कहे खेतवा में बोलउबू तो अउबू। खेतवा में कौन काम हुआ है जो? हमार बजरियो जरियो काटे के पड़े तो। अच्छा, तो ऐसे कहा ना, हम कहे काहे बोलावता तू खेतवा में? तो का करी, बोलावे के परबे करे भाई, मान ला पैसो न देबू, हमार मजूरिये में पड़ जे। हाँ, चला ठीक है, जब जानत हुआ 2-3 दिन आपन कह देता, बराबर होई जाए। हाँ, ठीक है, ठीक है। तो हम चली? हाँ, चला, फिर जब बोलउबे तो आई जाऊ। हाँ, बोलउबे तो आई जाओ। हाँ। हाँ। वहीं चली जाऊ खेतवा में। हाँ, हाँ। हाँ। नमस्ते दीदी। और सखी, तू कहाँ प्रगट होइ गऊ आज? तो का प्रगट तो हम आज तो बहुत दिन बाद दर्शन देहु बच्ची, तू तो। का करी? कहाँ भुलाई गेरू हमार डहरिया का तू? अब का पता नहीं कब हमका तो लागत है बच्ची, तू भुलाई गेरू रस्तो हमार। पता नहीं कब भुलाने है, वो नहीं। आज इतना दिन बाद तो आज दर्शन भा है, कम से कम आए तो गऊ हमरे दरवाजा पर। हाँ। नहीं तो पता ही नहीं लागत। हाँ, हाँ, आए तो गए। तो अच्छा मार्केट ये चलबू? हाँ, चले का, फोनो ना करू, बताए रहू। अरे, अब फोनवा करे वाली रहे, लेकिन एक जनी आए के रही पैसे वैसे के बारे में, पैसे वैसे मांगी ही। क्या था? कहीं भैया हमरे लड़के बीमार है, हमका पैसे दे दे। तो हम नहीं, 2-3 दिन बाद धान उन के काटे जाबे, दे देबे। तो हम कहे धान उन का काटे जाबू, हमारे बजरिए आऊ कटवाए दो। वहीं पड़ जे। तो इतने में तू जैसे वो निकल के गई, वैसे तू पहुंच गयो दीदी। हाँ। अच्छा, एक बात बताई तोका? हाँ। अपने ही पड़ोसवा मा, पड़ोसवा मा। हाँ, हाँ, बतावा। अपने पड़ोसवा में है ना, हाँ। वो खूब गैस सिलेंडर सब गायब होता है, यहाँ पे बचाए के धरे रहू बस। ए भैया, का बचाई धरे रही हम आपे? अरे, ये सिलेंडरवा गैस ये था। अरे, सिलेंडरवा तो हमार यहीं है ना, सिलेंडरवा के लाई जाए हमार? हम कहा था बचाए के धरे रहू। हाँ, यो सही है, चोरावत हाँ तो मने सिलेंडर बचाए धरबे करे। ठीक है बच्ची, बतावत या सकी तो हम आज अपने भतार का सहेज देब, कह देब भैया सिलेंडर आपे का बचाए के रखा नहीं, मान ले हमका तो एमू एमू गए तो सिलेंडर चोर बहुत लागा। जितना तो सिलेंडर में नहीं जाता, उतना दवाई में जाता था सबे के। हाँ। तो का करी फिर, चलबू मार्केट ये कि ना? हाँ, चलबे। हाँ, तो चला फिर। इतनी जल्दी का होती है? अरे का करी भाई, बच्चे हमार भतरू आए जइहें ना, तो भाई खाना पीना बनावे के हमका है। मान ले आए जइहें भाई टाइम से, तो का कहते फिर खाना पीना। आ जइहें तो वो गोबरवा छान के दे ना दे तू। गोबरवा छान के दे दे? हाँ, का अरे का बताई सखी तू ऐसे। अच्छा, अपने भतरू कैसे खियाओ तू बता, का कहती है गोबरवे गूने का? हाँ। और कुछ? तोरे तो बढ़िया है भाई। का? भाई तो आज तो राज है, हमारा राज ना, हमका तो लतिया बहा देते, का करी? लतिया तो बहुत बहा दे सकता। तू लतिया के बहा देत हू अपने भतरू का? अरे दादा, तो बड़ी हिम्मत वाली है तू भाई। तो तू कौन सी हिम्मत वाली है? अरे हम नीमर वाली ये बरे है कि हम भैया मान नहीं पाइत, ना बोल पाइत भतार का। अब आदमी हमारे देवता समान है, अब ओका हम बोल ही नहीं पाइत। हमार तो कुछ हुआ ना है, हम तो जौन आवे तौन दे दी, जौन पाई तौन दे दी, और कुछ ना ओकरे सामने। बढ़िया है, तोरे ठीक है बच्चे। अच्छा चला चला मार्केटिया घूम आई, नहीं बैठे बैठे समय होइ जाए। भले समय होइ ना जाता, अबे कइयो दिन आए मर नहीं जाता ही। अरे हम खाना पीना बनावे का है ना, तो ऊपर से चार गारी चार जूता और खाए में। अरे तो कहे तो वो गोबरवा छान के दे दी। एक दिन अपने आदमी के दे दे छान के खाए ले। हम तो दे दे, वो खाए लिए। खाए लेते ना। हाँ। चला ठीक है, कौनो दिन मौका लागे देखे आओ। हाँ, आओ। ठीक है। वो गोबरवा छान के दे दे, वो चाटे चाटे सोई जाते हैं। सोए नहीं देबे, बताओ, वो कोई दिन। तुम तो कहती है वो गोबरवा दे दी, चाटे चाटे सोई जाते। तोका बहुत ज्यादा सुनाता, हम ना सोए कहे ना धोए कहे। धोए के ना कहू। लागता है तार मुड़वा खराब है, चला सब्जिया लाओ। अच्छा चला। चला भाई, आज यह चार गारी देंगे तो।